हमरे साहब तोहका लंठ देखात हैं। तो है ये, ना है, ना है, ना है साहब, साहब। हाँ। हम का जान? का भा? बाबा, लाइसेंस। ये आधार कार्ड है, पागल है का? हाँ। साहब। आए, आए। ए, गाड़ी आगे कर, गाड़ी आगे कर। पागल है क्या? साहेब। हाँ पेढ़ा। कहत ही रामलाल गाड़ी लइके गए, अबे तक आए ना, हम सब भूमि बैठा ही। हाँ यार, उहे तो हमहू लखत है यार, केहू आवे गाड़ी लइके जल्दी से। साहेब, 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 मुर्गा आवत है। ए भैया, ए, रुक, रुक, रुक। का बा साहेब? भैया, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। अरे साहेब, पैदल लइ जात है गाड़ी, पैदल गाड़ी के लाइसेंस नहीं लागत। अरे यार, तेल, मतलब तेल वाला ताटे गाड़ी ना। गाड़ी तेल वाला ना, पानी से चलत साहेब, के कहीं तेले से चलत। धुआं निकर पीछे ना। धुआं ना निकरत। हाँ। ऑक्सीजन। नाही साहेब, कार्बन डाइऑक्साइड निकरत। हमरे साहेब तोहका लंठ देखात हैं। तो है ये, ना है, ना है, ना है साहेब, ये सब कहाँ? लाइसेंस दिखाओ, लाइसेंस दिखाओ, हमका कोई बहाना वहाना ना चाहिए। तू साहेब लाइसेंस, लाइसेंस रट ले यार। गाड़ी का आरसी, आर जौन होत होई। का बात है, सीमेंट देखा था तू? ए साहेब। हाँ। हम का जान? का भा? बहुत पेट पिरात। अरे यार, कौन बहाना करता है? अबे अच्छा, तो सही रहा नहीं। ए साहेब, गाड़ी पकड़ा, लाइसेंस दिखाओ थी, पकड़ा। हाँ, गाड़ी लाओ दे। हाँ, पेट में बहुत दर्द है साहेब। अच्छा। हाँ। एक भाई कैसे पिराला? क्या बा लाइसेंस? ये आधार कार्ड है, पागल है का? हाँ। साहेब। आए, आए। ए, गाड़ी आगे कर, गाड़ी आगे कर। पागल है क्या एकदम? अरे साहेब, पेट पिराता है। तुम्हारे गोड़ चढ़ाव जरूरी है, चक्कवा? साहेब, तोहका देखा त तोहार नाटक हमरे समझ में ना आवे। ए साहेब, ले सरवा लैला, जल्दी जाए दे बस। हाँ, मिल के चला जाए। साहेब, अरे लाइसेंस ऐसे होत है? साहेब, देख के देबे वापस। तो कहे लैला जाए दे। अरे नहीं, देख के साहेब। हाँ, ऊ दिखावा, आरसी दिखावा। आरसी ऊ गया है, हुआँ जौन आटे। ओ प्रदूषण केंद्रवा। पीयूसी दिखावा। पीयूसी साहेब मौसी खिया। मौसी खिया का कर दिया है वो? वो साहेब हुआँ धुआँ ज्यादा होत ना। साहेब, दू डंडा लगाई भाई, सब सही सही बताएंगे। मार, मार, मार दू। अरे ना है साहेब, पेट अरे हमारा ना यार। एकरा मार, एकरा मार। ए। ले, गवा? हाँ साहेब, गवा देखत है। पहले एमुन घुमाओ, एमुन देखा। हाँ। अरे साहेब। जौन हमरे दे रहा होगा। ए, ए, रुक, रुक, रुक। बे यार, साहेब, यहाँ का करता तू? हम जाई जौन करी, पहले ही बतावा। एक ई गंधा दारू पी के आवता है? नहीं तो। गंधात कैसे यार फिर? दारू ना पी हम। इधर फूंका। बियर पी बस। ए, अच्छा है। बियर पिए हैं, कहा था दारू ना पी। हेलमेट कहाँ ना लगा, हेलमेट? हेलमेट? हाँ। अरे, कोठा में रखा है। कोठा में का करता है? अरे, रखा है, पहिरब। पहिरब कब? डंडा होशियारी से मारे, बता देता है। ठीक है, हमू लखा तनी के। एमा कागज है। कहाँ कागज? साइकिलिया में। कहाँ बा? टायरवा के अंदरवा खोल के हम ना दिखाऊंगा भाई तोका। चला पंचर के लगे हम देखत हई। कौन पंचर? जहाँ पंचरवा के बनवावत है। जाए देता कि ना साहेब हमका? ना जाए दे, पहले हेलमेट काहे ना पहन के आया? हेलमेट जाती लगा लेब, नवा ले लेब भाई हम। इतना जान ला, साइकिल से चलता तब वो हेलमेट जरूरी है, साइकिल वाला हेलमेट आवत है। एक दिन सोचा कि साइकिल से चलता है तो हेलमेट ना लागे। तो चला ठीक है, बिहान से ले लेब हम। हाँ, बिहान से ले ले, जा निकल ले। निकल ले, दारू बियर पियब छोड़ दे, नहीं लठ पड़े, लठ। पियब तो। हाँ। पियब। और पियब। और पियब। ए, और पियब। साहेब, साहेब, साहेब। अब दारू पियब। हाँ, जा, जा, जा। ये पिए बाटे तब है, इतना बोलता नहीं तो बोलत ना। सनकी मनई मुँहे ना लागा करा साहेब। सही, सही, पिए थे ज्यादा। हाँ, तनिक आवत, तनिक सोता ली, थक गए हम। नशेड़ी है एकदम। चला। अरे राम रे। ए, ए, रुक, रुक, रुक। तीन सवारी कैसे? तीन सवारी कैसे? ए, रुक, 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 रुक। गलत मारा बहुत। ए, रुक। ए, बंद कर, बंद कर। तीन सवारी कैसे? कहाँ साहेब? एक, दुई, दुई जने तही। ए, तीन। हम पैदल रहे साहेब। और कहाँ बैठे रहे साहेब? अरे चढ़, चढ़ के आओ, झूठ बोले, झूठ बोले, नहीं, झूठ बोले। चढ़ा ना रहे, हाथ पकड़े रहे बस। कागज देख बे, लाइसेंस देख बे, सब चीज देख बे, काहे मारा था? हाँ, तो सवारी काहे ना, ऊ काहे बैठा है यार? गाड़ी हमार, चाहे 10 सवारी बैठाई। तू पहले हेलमेट दिखाओ, हेलमेट काहे ना पहन के, हेलमेट। रूल का उल्लंघन कर दे। अरे यार, हेलमेट सही कहा था, गाड़ी हमार या, चाहे दू जने बैठी, चाहे चार जने बैठी। हाँ, तू 10 जने बैठा, लेकिन हेलमेट काहे ना लगाए? हेलमेट यार, गले में ले आए। साहेब। तू तो इन्हें साहेब हेलमेट ना लगाया, कहे अपना चालान काटा। हम गाड़ी लेने ना आई। सुना पहले। अरे यार, गाड़ी चलत है, हेलमेटो तो कहाँ बा? हम भाई, हमारे चार चक्का से चलित है। साहेब, हेलमेट का करें, मुड़वे हेलमेट 100 नंबर। ए साहेब, रुका। हाँ, पहले दिखाओ। पूछताछ करा जल्दी ना। गाड़ी तो है यार। हाँ। तू तीन जने के बैठा के नियम का जौन आटे उल्लंघन करबे तू। कच्ची रोड पे हम चार जने चला, पक्की पे जाब तो पकड़ा, तो है पक्की पे अलाउ बा, लेकिन लोग कच्ची पे ना है। कच्चो पे अलाउ है। ना अलाउ है, हमहू बहुत पढ़े हैं नियम। नियम पढ़े है? हाँ। हेलमेट काहे ना लगाया? नियम पढ़े है तो हेलमेट काहे नहीं लगाया? साहेब, हाँ। जात रहे खेते पानी लगावे। अब का पानी लगावे? अब ये पाइप बिछाइए, हम मशीन चलउबे, ये घर देखिए। अच्छा, तो साहेब, तीन जने। अब हुआँ तो तीन जने जा नहीं सकित ना। अच्छा। साहेब, संझा हो गया, डर लागत ना। ऐसे करा, हाँ। 500 रुपये दे जा, खट से निकल ले, साहेब, हम साहेब का समझाई ली। हाँ साहेब, अबे पहले बतावे के चाहिए ना। हाँ, तुरंत। ए, दे दी, नहीं हुआँ जोड़वा ना हो पाए। अरे यार, नहीं दे देता है यार। तुरंत दे, बताई अब। टेढ़ा का हुआ? साहेब, कुछ ना। साहेब। ठीक है, खाली। का देहे तो 500? कतौ गिरा दे का? चला बैठा। जात है साहेब, हैं? फेर ले साहब, हाँ? टेढ़ा का हुआ, बोलो? साहेब, 500 रुपये देन, कतौ गिर के मिलते नहीं। एक हंसिया में गिरी हुए साहेब, देखें तो। झूठ बोल रहा है ना? नहीं साहेब, हम झूठ कभू ना बोली। हम कभू ना, अबे तक इतना बड़ा होई कि हम झूठ कभू बोलबे ना भे। इसके गंजे की कसम खा। ए कसम खा। साहेब, कौनो इनका मेहरारू है का, हमार कसम खाई है? अरे यार, जब पैसा दिया है तो यार कसम खाने में क्या जा रहा है? तू उनको दिया, उनसे बात करे, उनकी कसम खाए, हमसे, हमको थोड़ी दिया। साहेब। साहेब, तोहरे गंजा कसम। ए। हम 500 रुपया। ए, हट। का बा साहेब? ये तोरे हवलदार साहब चुरा ले होंगे तो का झूठ बोलता है? हवलदार पेढ़ा। साहेब, हेर तई का पता गिरी होए, पर हमको देखातिउ ना इन्हें। साहेब, हाँ। जाई? तू जा। चश्मा के एक पॉइंट बढ़वा ले। नहीं साहेब। जा, लेकिन अगली बार से हेलमेट लगा के आया। ठीक है साहेब। नहीं मारा, लेकिन ये हाथ गोड़ टूट गए। साहेब, ऐसे जब ये हाथवा डाई सी, हाँ। ऐसे करी सी, ऐसे करबे, ऐसे दे दी। साहेब, 500 रुपये में 250 तो है, 250 हमारे हैं। रुपये कहाँ बा? साहेब, दिन तो देखा, तबे धरे होबे कतौ। हमको उल्लू बनावत हा तू? उल्लू ना बनावत साहेब, ऐसे कई ली, हमका पता ना है, गिर गए यार कतौ। लेकिन चश्मा तू पहले एक या का दो पॉइंट बढ़वा ले तू, तोका देखात कम है। चलो ठीक है साहेब, आप चलिए, ड्यूटी टाइम खत्म हो गया है। हाँ, चला, चला। चला। ए, रुको, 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 रुको। का भाव शिवम? कल पता लग गया तुम मार खाया। ए, ये धरती पे केउ पैदा ना है जे हमका मार सके, ठीक है? जेका हम न मार दे, हमका मार दे। पता लगा पुलिस वाले तोका मारे हैं गत के। हमका? और का? हमका बैठा के चाय पानी कराएं, ठीक है? हमका मार नहीं सकते नोए। चाय पानी? भाई की इज्जत बहुत है। यार, मेहररुआ त अंदर तोका खूनत, पता था भाई की इज्जत की है। वो तो मेहरारू यार, मेहरारू बात अलग है। देखा, मेहरारू के सामने चाहे जितना बड़ा जे शेर रहा है, हाँ। ओकरे सामने सब चूहा बन जाते हैं। अच्छा, हम तो गीदड़ बन जाते हैं। बियाह भी ना भा है ना? ना। तब है तो चबाक तो बोलता है यहाँ गुरु, जौने दिन बियाह होए ना, वही दिन पता लागे। चना चबाए रहे, एक बार दांत टूटे, तब हम चना चबाए बंद कर दी। बियाह न करबे का तू? देखा जाए, जब मौसम ए हिसाबे लागत है, शादी तबे ना करी, तबे ठीक है। केस मौसम और शादी के तू कॉम्बिनेशन बैठा होता है? ले, रामदेव के जौन बाटे, मेहरारू भाग गए। अब हमरो ऐसे भाग जाए तो हम हो भी थे मैं। वो तो यार प्रचलन चलता है। अब जब पाकिस्तान से हियाँ आ सकत इंडिया में, तो गाँवे गाँव तो भाग ही सकत है, जाहिर सी बात यह है। सही है। लेकिन एक बात यह है शिवम भाई। हाँ, हाँ, हाँ। जमाना साला बहुत खराब चलता है यार। का भवा? केहू केहू के ऊपर भरोसा करे लायक ना है। हाँ, तो एक काम कर, तुम्हें भागो जाते हैं, भरोसा करे लायक ना बैठो। अरे बतिया सुनबे। हाँ, अच्छा सुनो। दरअसल यार ना, हाँ। हम ऐसे कल बैठा रहे। हाँ, हाँ। सरवा मच्छर हमरे आग गलो काट ली यार। हाँ, कलयुग चलता है ना, कलयुग में मच्छर मच्छर ही काट लेता है, पता लगता है। मच्छर है सब ना, हाँ, बताओ तो हमका तो मच्छर है। अरे हो गया। अच्छा, हम जाते बहुत जल्दी में, ठीक है? ना, ये तू भाग लेने, हमें गुस्सा लागत है। का करबे? कुछ ना, जा, मैं मिलबे? मारा फाट जाबे एकदम ऐसे।